अरे दखिनहा, देखत बाटी कौन मेर करैलवा फरा है, इतना करैला फरा है ई मोटकी के कि काव बतावे, एको दिन इहो नहीं हुआ थी कि लाओ पूछ ली ललका का दखिनहा कहिया। बताओ ले हाल, इतना कुल्ले फरा हुए के बावजूद कौन मतलब निकरत बाटे कि सड़ जाए, गल जाए, फेंके। दे देती हमरो सब चार दिन बनाए खाए लिया जात तो कितना दुआ आशीर्वाद दिया जात है। सही में हो ललकी जिज्जी, देखत बाटी कि लदऊ बद्ध फरा है एकदम से ना, डरिया जैसे टूट के गिर जाई निचवा, ई मेर फरा बाटे, ऐसन करैला आज तक केहू फरा नहीं। ई मोटकी पता नहीं कान काव मेर बोवत ही, कौन मेर बैठावत ही कि इतना कुल्ले फरी जात है। देखत ही एकदम से लटका है जैसे कि काव। तुमसे हम का बताई ललिका, संझा सुबेरे आई जाई थे गोबर फेंके तो देखी तो ऐसा हमार लारे टपकत है। और इहो नहीं कहती मोटकी कि लाओ दो चार ठौरी दे दी बनाए खाए लिए लड़के बच्चे थोड़े कहिया। बताओ, सड़ जाई गल जाई फेंक दी, लेकिन तो ऊ ठीक बात है। ई नहीं सोची कि लाओ गाँव जवार वालन के थोड़ बहुत दे दी खाए लिए। अबहीं एक जना देखे ना, झउआ भर के लइ गई, कड़ाहवा में फेंकी। हम पूछेन जिज्जी का भय रहा, तो कहा थी कुल सड़ सड़ के गिर गया रहा। हम कहे अरे का करबू जब वैसे सड़ सड़ गिर जाई, केहू कहे दे तू के बनाए खाई लेते तो कितना बढ़िया रहा। तो कहा थी कि हम इतना मेहनत लगाए बोई बाटे, काहे दे दी हम केहू और कहिया, पैसा हमार लागत है, मेहनत हमार लागत है, तेल पानी हमार लागत है, दिन भर रखाई, हम काहे केहू दे दी बनाए खाए लिए, जेका बनावे खाए को तो खरीद के लेके आवे बनावे खावे। नहीं महो दखिनहा ऐसे कहत रही। अरे हाँ जिज्जी, ऐसे कहत रही, हम तो सुन के एकदम से ना चौंक गए, हमरे अखिया में आंसू भर आए कि मोटकी जिज्जी ऐसे कह सकत ही। बताओ भला भाई, यही मेर कह सकत ही, साथे रहे वाली हमरे दोनों जने हमेशा 24 घंटा दिनों रात साथे रहा जाए, उठा बैठा जाए, अपने गई में सुनाई दी तो गाँव जवार वाले में कौन में सुनावत ही है। हम तो कहेन मोटकी जिज्जी करैला इतना बढ़िया भय बाटे, चार ठो दी है, लेकिन एको दिन पूछी नहीं कि लियो दखिनहा तुहूँ खाई लियो मोटका तुहूँ। तू ई मेर कह सकत रहियो, ललिको का पूछ सकत रहियो, हमहू पूछ सकत रहियो, लेकिन ना, पूछी नहीं। ए, छोड़ दे दखिनहिया, लाओ तूर लिया जाए, मोटकी के वहाँ नेवता करे आज, और तूर के रख लिया जाए, तूर तो यहीं छितराई जाए, काहे लगा कुलिए। और यहाँ जब देखिए ना कि कौन तूर के छितराई दे, तो कौन तूर के लिया जाए, तो मूड़े पे हाथ रखिए, तब पता चली वन्ने कि हाँ, दे दिए वही तो आज का कोनो ऐसा ना करते। हाँ, तो अपने सब कह रही है कि कहाँ गई ललिका, कहाँ गई दखिनहा, तब बलइहे कहिए कि जाओ पता करो कि ये तूरी समार के का हो गई, हम तो रहन नहीं। तब वही लागे पता चली कि ललिका दखिनहा के दे दिए वही तो कितना बढ़िया रहता है। सही कहत बाटू जिज्जी, सही कहत बाटू। तूर लियो फटाफट, नहीं नेवता करे गए बाटी, कब आई जाए कौनो पता नहीं बाटे। और आई जाए कहूँ देख लेंगे तो भद्दरा हो जाए एकदम से ना, अपने सबके जीव के सांसत हो जाए। और थोड़े जद में तूरियो, तो उन्हें साजे खातिर रख लिया जाए, अचार उचार रखे खातिर रख लिया जाए। ए जिज्जी, बड़ा मस्त मस्त करैला बाटे, इतना मस्त मस्त करैला तो बाजारी में नहीं मिलता है। हम तो पहली बार देखे नहीं, मोटकी काव लगाए लगाए बोवत ही, काव लगाए लगाए बैठावत ही, हम कुछ समझ नहीं पावत है। बहुत चक्कर पूछन कि बताए दे हमको काव काव लगाए लगाए बोवत है, काव काव बैठावत है, लेकिन बताइस नहीं भौजी। ये भतार काटो, अब कब्बो कुछ पूछे हमसे तब बताइए ना हम। अरे वसे तू कुछ जान लियो। अरे नागिन है एकदम से ना, खाली खाल मीठ मीठ बोला थी, अंदरवा से ना ओकरे अंदरवा जहर भरा है एकदम से ना। अब तुहे का बताई? सही में जिज्जी, तू सही कहत बाटी हो। घरे से मेहरारू आज तक हम देखे नहीं, आपन काम निकलवावे खातिर गोड़े पे नाक नाक रगड़ दी। यह मेर के मेहरारू बाटी हो। अगर जो वसे कुछ मांग लियो, तो हाँ का दे दियो। सही कहत बाटी हो। इतना करैला भय रहा भौजी के, बताओ का वो कुल खाई लेती? यही सड़ सड़ गल गल गिरी, बताओ तुही नीक लागी उ चिजिया? अरे कुल कम हम रही तो इन्हीं खाली खाल दे देती ना, गाँव जवार वालन कहीं बाटे होती, लड़के देखना कहीं चार चार पाँच पाँच दे देती, बनाए खाई लेती, तो कितना आशीर्वाद देती। अब बताओ अगर जो दे दिए होती हमरे लोग के, तो चुरावे का नो बतावती। अब गाँव जवार वाले देख ली हैं, तो का सोची हैं कि लड़की दखिनहिया गए रही मोटकी में करैला चुरावे। बताओ भला भाई, नीक लागत है ई चीज? केहू पसंद आई? कहाँ मुँह देखावा जाई हमरे सब? कहूँ मुँह देखावे लायक रह जावा जाई? अरे जिज्जी, बतुआओ ना, तूरो फटाफट दादा तूरो। संझा होत बाटे, कहूँ अब्बा नेवता कई के चली आए तो समझ लियो कि जीव परान ले ली हमरे लोग कहिया। ऐसे बढ़िया है कि थोड़ थोड़ जौन तूर पावा जा, लेके चला जा फटाफट और पहुँचा जाए घरे, नहीं कहूँ रास्ता में अगर जो मिल गए तो घरे सक्का के बीमारी पैदा हो जाई। आवाज देखी तुरंत तुरंत जान जाई कि बस करो लड़का दखिनहा के करतूत होई कुल। सही कहत बाटी दखिनहा बच्ची, तूरो फटाफट लेके चलो, जल्दी चलो, नहीं कहूँ अब्बा आई जी देख ली तो समझ लो बवाल काटी यही और चार आदमी बड़ा बेइज्जत कर डारी एकदम से ना। लेके चलो जल्दी जल्दी दादा। अरे, ई बड़ा आवाज आवत बा हमरे खेतवा में से, कौनो हला वाला तो नाई है? ओ हाँ, आज नेवतो करे गए रहन, दिना भर खेतवा में नाई रहन। होइ सके कौनो चोर चपाट गेहूं चराई लेवे, चुरावे। देख के लार तो टपका था गौवा भर वालन कहिया। आओ चली देखी रही, कौनो हला होई, अगर से पकड़ पाइन तो आज इमे धोई, इमे धोई कि तमाशा। भूल जइहे कि मोटका करैला चुराई कौन मेर होत है। अरे ललिका जिज्जी बचाई लियो, लागत है मोटका आई गई। अरे दादा हो, अब छोड़ी नाई ददई, का होई ददई। बचाओ ललिका जिज्जी, कुछ करो जल्दी जल्दी दादा। अरे रमवा हो रमवा, अरे बपई बपई, ई कहाँ से आई गए? जल्दी तूर लिया जात, भाग चला जात। अपना ही सब बतुआन बाजार आ गए रहा। अब नहीं तो तूर के लेके चला गवा, अब ना छोड़ी मोटकी, बेइज्जत कर डारी ददई। काव रे दादा, अब काव करा जाए, बड़ा गलती कर दिया गई, चोरी करत करैला बहुत भारी पड़े गई। अरे मैया, अरे मैया, बचाई लो भगवान, हे भगवान, तोहरे अब सहारा बा भगवान, बचाओ ददई। अरे मोरे रमवा, अरे रमवा, जवन हमार दोनों सखी निकली, सहेली निकली, दिन भर हमरे साथे घूमे, हमरे साथे रहे, खाए पिए, उठे बैठे, आज वनही हमरे पतरिन छेद करत ही, वनही हमरे छाती पे साँप बन के लोटत ही। बताओ ले हाल, करैला चोरावे आई ही, हमरे ही खेत मिला रहे इन्हें करैला चोरावे कहिया। अरे बुजरऊ लोग, मांग लिए होती हमसे तो चार चार करैला दइ दिए होइत, कौन जरूरी रहा चोरावे कहिया? ई चोरी करब कौन उतीना हुए हो? अरे बड़की जिज्जी, हमरे सब चोरावे नाहीं आए रहन दादा, आए रहन खेतवा इहे देखे तार। हम कहन बड़की जिज्जी गई नेवता करे, चली देख आई खेतवा तो चार चार करैला पाँच पाँच गिरा रही। हमरे सब उठा के बस मुड़वा पर रख लिहन, कहन चला चली अब घरे बताए देबे बड़की जिज्जी से ना। लेकिन तब तक तू आए पहुँच गई जिज्जी, हमें सब चोरावत नाहीं रहन जिज्जी, कसम से कसम खाए कहित बा जिज्जी। हाँ जिज्जी सही मइया, चोरावत नाहीं रहन, एक्को करैला नाहीं चोराएन बड़की जिज्जी, कुलिया ही गिरा रहा बटोर बटोर मुड़वा पर रखे बाटी, कसम खाए कहित जिज्जी। अरे हाँ भौजी लोग, हम्मे पता बाटे तोहरे लोग कौन मेर कहियो। और करैलवा गिरा रही तो लाल होई के गिरा रही, ताजा करैला तूरा लागत बाटे। और तू कहत हो हमसे कि गिरा रहा, ये तो चोरावत ही ऊपर से झूठ बोलत बाटी हो। आए, यही मेर करबू तोहरे लोग। अरे दखिनहिया तो कितना बेशरम होई गए है रे, तो करैला चोरावे चलिए, हमसे मांग लिहे होते कि जिज्जी हमें करैला दे दियो खाए के बाटे, हम ना दिए होई तो हम बुरी होते न, तब तई चोरौते तो नीक लागत। हो ललिका, तू हमेशा गुणगान गावत रहत हो कि मोटकी जिज्जी ई मेर ही, बड़की जिज्जी ई मेर बाटी, और आज तू बड़की जिज्जी के पीठ में छुरा घोंकत बाटी हो, उनके पीठ पीछे उनके खेतन करैला चोरावत हो, और चोराई तो नीक निचवा छितराई दिहे बाटी हो। बताओ कहाँ समाई ई? चोरा के लेके निकल के होती हुई तूर तूर निचवा गिरावत हो, धरती में समाई कि आसमान में समाई? बताओ भला भाई। अरे बड़की जिज्जी, चक्कर माफ कर दियो, दोबारा ये काम ना करब। कान पकड़ के माफी मांगत बाटे। अच्छा ठीक बाटे, माफ कइ देबे। जे वीडियो देखत है, अगर वो सब्सक्राइब कइ दिए हैं, तो तोहरे लोग के काम केहू से नाहीं बताई कि ये लोग करेला चुरावत है। अगर जो नाहीं करी सब्सक्राइब, तो हम सबसे बताई डारब कि तोहरे लोग करेला चुरावे आ रही हमरे भैया। तो भैया, हम बहिनी, अगर वीडियो पसंद आया हो तो चैनल सब्सक्राइब कर दियो। अगर जो आप लोग को वीडियो पसंद आया हो तो चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस कर लें, ताकि अगला वीडियो डालने पर आपको नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और आप उस वीडियो को सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं एक अगले वीडियो में एक नए टॉपिक के साथ।